का हो भाईवा? हाँ। तू झूठ बोल के चंदा मांगत हा। हाँ। अगर भगवान रिसियाई गए ना, हाँ। तुका नौ नाच नचा दिए ना, पूछा जिन। तू पागल भा हा का? जब प्रधान लोग झूठ बोल बोल वोट लइ लेत हैं, हाँ। तो हम तू नेक काम करत ही। प्रधान सारे बताओ, कॉलोनी खाइ लेत हैं, लैट्रिन खाइ ले हैं, सब खाइ ले हैं यहाँ। हम तू नेक काम करत ही। हाँ यार, सही बात कहा था। इनसे सबसे पैसवा ले पार, पैसवा जनाए। हाँ। और का? चला, पुण्य के कामो करा जाता है। पुण्य के काम करत ही। आओ चले, एक प्रधान किया, कालीवा किया। और अभी? हाँ? जौन बैगिया लेहे यहाँ, हाँ? एमा पैसवा आई कि नाही? इतना तो हम पैसा खदान भर दी। आवा, चला। चला। प्रधान जी, जय माता दी। जय माता दी, जय माता दी भैया। का हाल या प्रधान जी? बढ़िया है, और बतावा? ठीक है, ये मूरत बैठावे का चंदा ले आवा रहे। चंदा इकट्ठा करता है? हाँ, का कीन जाए? मूर्ति लाया? बिना पैसवा कहाँ मूर्ति लाए लिए? तो चंदो इकट्ठा नहीं बा हो? लावा दा, चंदा उंदा देता हा? अरे हमरे चंदा पिछड़ा है यार। हाँ, लावा दा, चंदा उंदा दे। ई का रे? प्रधान, का ले है? हम बहुत कुछ ले, सब तो तोका का करे का? कितना काटी? ई का फूला है? मारा बहिन एक तमाचा सही हो। खड़ा रहो यार। कितना काटी चंदवा? चंदवा कितना कटबा? अरे यार, 101 रुपया काट दो। अरे यार, 101 का बाटा यार? दिमाग लगावा था ज्यादा, जीती है ना ये। चंदनवा यार, लागत है अबकी हार जी, चंदनवा 10,000 रुपया दे यार। यहाँ का प्रधान? फुसफुसात है? ए प्रधान। कुछ ना है, अबकी है कि लागत है, तोहार माहौल ना दिखाता है। काहे? गाँव में। चंदनवा का माहौल तगड़ा दिखाता है। कहो, तू चंदा ले आया है कि प्रचार करे आया? प्रचार करे नहीं आवा ही। हाँ। अरे, उ 10,000 रुपया दे आ चंदनवा। अरे यार, रुपया दे आ, एका बतावा करा, जौन आटे चंदनवा दे, हम 20,000 देता ही, चला। हाँ, 20,000 दे दे तो हाँ, फिर नहीं तो इतना माहौल वाला बात ना करा करा का। राक्षस के बगली तोहरे फोटो रहे अबकी। कबे हम राक्षस ही का? ना है, जौन मूरत में राक्षस लगा रहा था। नहीं तो हम माई के चरण के नीचे रहबे। अरे रहबे वहीं। हाँ। जानता है? हाँ? अबकी तुहिं के नारा पहिराऊ। नारा का बा बे? अरे मतलब कि नारा लगोबे तोहरे पहले नंबर। नारा जौन ससुर मेहरारू के साया पहिरावता है, अरे नारा हो गया, पहिरावा। गलती हो जात है। गलती हो जात है, कहा था नारा लगवावा जात है। हाँ, हो गया। हाँ। लावा दा, फिर देर ना करा, फिर आगे जा काहे काटा है ना अभी। अरे जाया काटे, अब जो आवे यहाँ तो तई बताए दे हमका मौजा का हाल चाल कैसे है। मौजा का हाल ये ठीक है, का बताई सब। हियाँ न प्रधानी करे आई, न प्रचार, मतलब प्रचार करे आई। हाँ, वही कहा तो आज चंदा लेता है, कहा था आज ओके माहौलवा बढ़िया बना है, माहौल ओके टाइट चलता है। आज जो पैसा देन, चंदा देन, माहौल तगड़ा है। मतलब चंदा देन तो माहौल तगड़ा है, बाकी माहौल खराब है। अब हम चंदा देते हैं तो हमारा माहौल सही। बीचे खूंचे तोहरो रौना आवत है, अब बीचे न खूंचे आवत है बस। मतलब हम इतना गवा गुजरा ही हो? प्रधान। अब तू लड़ाई जात है, वो मौके प्रधान है। प्रधान। हाँ। तो हम एक के दुई खर्चा करब सारे का। हाँ, तो फिर पक्का यह है, समझा? प्रधान, एम चोली भर दे। का चोली बे? अरे मतलब झोली भर दे, झोली। तो ये सीधे नहीं बताओ, का आवाज हो? लावा दे प्रधान, फिर चंदा उंदा निकरी, फिर देर ना करा। अरे यार, प्रधान, का हम भर दे। पिछड़ाई हो? एम भर दे। प्रधान बहुत रुपया ले यार। अरे रुपया तो ले ना, रुपया ना ले रहा था तू तो प्रधानी लड़बे। अरे गरू समझे है का? का दियो चंदवा फिर इनके ना? कितना कटवाओ तो हैं? 10,000 कहा तो हैं। कितने कहा था? प्रधान यार। 15,000 काटा यार। 15 काटी? और का? चला, प्रधान, तो ठीक 15 है। कुछ ना खड़ी। फिर? कम से कम 20,000। कबे का पूरे पंडलवा खर्चो हमहीं से ले और का? कब और जौन चंदवा इकट्ठा करे हा, ओका जौन ले जाबा अपन हुआँ अबुआ किहाँ दे अपने। अरे बहुत रुपया लागत है, खर्चा हो जाती है बहुत रुपया। कम से कम सही मुहूर्त लेके आवा, सब कुछ करत, 1 लाख रुपया खर्चा लागत है। हाँ। और तू 20,000 दबा लेता है। सोचा था 1 लाख रुपया हमहीं से ले लेवे यहाँ का। अरे जब जीत जाबे तो कमाए के धरबे ना। अरे जब जीत जाब तब ना, जब जीतब तब जौन है खर्चा करब। अब महीने सोचो सब खर्चे लागे का है, अबे तोका इतना दे दी, ओकरे बाद जौन है जहाँ चार जगह बैठा हुआ चाय पानी सबका करावा। नाही, चाय पानी थोड़ी पार प्रसाद लागे, ओकरी बाद निमरू मंगरू हरे जौन आ रहा है, कतौ दर दवाई के जात है, चला जाना प्रधान के यहाँ चला ले ई सब कुछ ना होए, भंडारा करे का है, हाँ। मूरत लइके आवे का है, काव नहीं करबे। हम जौन है 20,000 देत है, ओकरे बाद जौन खर्चा लगे तोन बताया हमका। चला तो ठीक है, ठीक है, काट देत ही। रुक जा, रुक जा। 20,000 कमा, कम से कम 25,000 करा लिया। अरे आगे करी है, इतना दे दे यार। यहाँ कहीं जाए मिले नहीं जाए। ना मिले। 19, 20। 20 है? 20। ए प्रधान, 25,000 कर दे। अब अहिने मारे लागब, सही हो जाब, अब फिर एको न देब। रहा दा, जौन देत हाँ दे दे यार। जब कहा था तुमसे जौन लागे आगे खर्चा, हाँ, ठीक है प्रधान जी। इका परचवा काट दी कि नहीं? का परचवा कटबे? चला, ठीक है। वैसे धरा यार, ले पकड़ा। ठीक है, चलता ही, जय माता दी। जय माता दी। जानता है? क्या नाम बाबा? ऐसन प्रधान के यहाँ चंदा मांगे जात है। देखा, 20,000 मिली खट से। ये सब दबा दबा रखे हैं। और का? का होए? और ये सब पुण्य के काम है, हमार तो है। और का? आवा चली। चला। आवा चला, पहुँचूगा। कहो पदनहा काका। जय माता दी। जय माता दी भैया, जय माता दी। का हाल या है? ठीक है बच्ची। अरे चंदा मांगे आवा रहे तोसे। बतावा। अरे जो नौरतिया नहीं लागत या है। हाँ, हाँ। मूर्ति बैठावे का चंदा मांगे आवा रहे। अरे भैया, हम तो यार पैसवा घर बाटे, गोबर बहावत रहे, ये बहा देते, हम लेके आवत ही पैसवा। कहो, हाँ। ये करे आवेगा है? का कीन जाए, जानता है? एक मोटा रकम देत हैं, और ऊपर से गुटखा सुटखा खा के मिल जाए, कितना दे देंगे तो। हाँ। यहाँ सोचिए मेहनत करता बढ़िया मिलें जे पैसे वैसे। गुटखा उटखा खा के दे देंगे हमका टूका। जानता है पदनहा काका? हाँ। तू जा लेके आओ पैसे, कसम बहा देते हैं। ठीक है। अच्छा। बहावा फटाफट फेंका। यार, लागत मुर्गा खाई रही संझवा की। अरे गैया शाकाहारी या, मुर्गा मांस नहीं खात। तो? पागल हा का, मटर पनीर पूरी खाई रही। और का? भरा जल्दी जल्दी, नहीं पैसो न मिली। भरा जल्दी, हम लखत ही काका आवत हुई। चलाए रहा यार, जांगर रहा ना का? सब काम होई, झाड़ू झाड़ू लगा दही भाई। हाँ। ए भैया, ले मैं पानी भर देता हूँ। चलावा यार तू। ले पानी भरा है माँ। हाँ काका। पानी भरा। तू यार काका, ये सब काम करावत रहा था, कार नहीं कहाँ से। इतना रही ना, पर सीधा से नीचे आई। चला, चलावा यार। भरा। अरे यार, बुढ़ौना मारिस काम करा के मार डारिस सार। बैठा यार। या चंदा लेब रे नहु पहुड़िया है। का हो? का लखतिया हो? बुढ़ऊ तुहू के एकदम खतम कइ देहे हैं। बतावा बुढ़ऊ के बतावा, आधा घंटा होइ के पैसा लावे मा। अगर कतौ दिहाड़ी करे के हो ना, मैं 400-500 मिल जाए, बड़ा काम चलत है। चुप रह ससुर, जब फ्री में ऐसे मिलत है, का करबे दिहाड़ी कइ के? हाँ, ये बात सही कहा था। भगवान के नाम ले लेता है। लूट लेता सबका। लूट ले, ऐसे यही सिस्टम में लूटबे करा। जौन सब अमीर है ना, ऐसे न पता लागत कि हाँ, कहाँ के करे पैसा रखा है। सही कहा था गुरु। यार, ये आवत रहा, दिमाग हमारा बहुत तेज खराब होता है अब। ए रवि, दूध पीब्या? पिया बा। पीबे के नाय? और का, पियास तो लागी नहीं है यार। पियास लागी है ना? कुकुरिया क्यों रहले चमूना लगाई के? दिमागवा नहीं काम करता, का दे रहा है? पागल हा, तुहीं तो कहता पियास लाग हा भाई, तो का हियाँ कहाँ दूध लेके आऊ? का हो भैया, थक गया का? अरे यार, तुहू मार डारा यार, काका यार। का भा? इतना काम करवा ले हा, बतावा। अरे परसिया में इतना रहीला मिली है, ले 11 रुपया लिखा। 11 रुपया का बाटा यार? ले, मिलत रहा हियाँ, का करबा अंते जगह मांग के, ले। हमें ले। जा यार काका यार, तुहू यार, 11 रुपया देत है हमका। अब गुटको दे दे यार। हाँ ना, ले आ यार, 10 रुपया ले। 21 रुपया लिख दे। पता ना काका, 5 रुपया हमको दे दे, बिस्कुट खा ले। ले। आज के बाद काका तोरे खियाँ आऊ, वो ना बता देता ही। काहे भैया? इतना काम करवाया, 25 रुपये देता है टोटल मिलाई के। अब बताओ ला, 11 रुपया दे वाला चंदा कतई होत है? अरे अगली दार आया तो और देबे। अरे तब के 5 रुपया दे रहा चंदा। अब आइन कुकुरिया गए हो मोहरे मोहरे खाए हो तो इहो पेट भरी हो। और का? आवा चली यार, ये चंदा उंदा कुल न देंगे, जा यार, हटा। कुकुरे बन के हो तब। आवत कुकुरे सही है, चला। हेलो भैया नमस्कार, जय माता दी। हम सब नवरात्रि की वीडियो लावा ही, तो भैया हमार टीम थोड़ के कमजोर यह है, यही वजह से वीडियो ढंग के बन ना पावत यह है। भैया हम सब तीन जने, यही तीन जने वीडियो काटत ही, तो भैया अरे आप लोग सपोर्ट करा, कम से कम हमार वीडियो आगे तक मतलब देखी जाए, मनोरंजन हो, यही बरे हम सब वीडियो बनावत ही। तो भैया वीडियो ढंग के बन ना पावत यह है, आदमी की वजह से जानता है, ये बरे सपोर्ट करा, कम से कम लाइक करा, सब्सक्राइब करा, और जहाँ तक वीडियो जात होए हुआँ मतलब कमेंट के बतावा कि हियाँ तक वीडियो पहुँचत यह है। जब भैया देखब्या तो हमरो सबके मनोबल बढ़े भैया। मनोबल बढ़े, हमरो सबका खुशी होए अंदर से कि हमारा सब वीडियो मतलब आगे तक जात गया भैया। तो ठीक है भैया, जय माता दी। कमेंट के बताया जैसे वीडियो अच्छी लगे तो। नमस्कार।